करम फाट गए ये घरे, हमार बापा पता नहीं का देके हरामी घरे कई दे रही। जब से आए हैं तब से वही घर में काम ही काम, और एक ठो ई बा हमार आदमी दहिजरा पूत, हमेशा घूमते ही रही, पता नहीं कहाँ मरी गा है एकदम से। देखो खटिया उटिया कोई मेर भई बाटे। का करत हिस बैठी रे पतोहिया? काव करत बाटी? देखात ना है काव करित बा? सड़िया का भवा? सड़िया उड़िया बेच देहन कुल। अरे तभी लड़कवन घर तू पैंट बुशर्ट पहिर के रहबो? तो मने पतुआ हो, बिटिया नाहीं हुआ। का बिटिया मान लेबो तो कुछ होइ जाई का? बिटिया कैसे मान ली जब पतुआ हो तब? हम पहिनबई है, जौन करे को जाओ कई लियो। पहिरो और चाहे यह निकार बहाई दियो। उल्टुआ से तो बोले ना, कोनो मतलब ना गरिए नहीं करी। हाँ, गारी दियो चाहे गुप्तारी दियो। मना हो जौन पहिरो, कलजुग हो। एक ठो बेटो के अपने समझाई नहीं पाते, हरामी उ दिन भर यार वार। तब का बेटो के समझाई? ओका घरे नहीं रुके चाही। तब घरे रुके चाही, रोको, हम कही थे ना रोको। हमरे कहे रुकी? तब केकरे हमरे कहे रुकी? तोहार मरद हुए, हमार बेटा हो तो ऐसे का मतलब? पाल पोस के बड़ा कइ दिहन, अब उ ओकरे हाथ गोड़ जाम के चाहे दुनिया मुड़े खाए, हमसे कौन मतलब? हाँ, अब अपने इशारा चलावे लागी तो कहीं हमरे बेटवा बस में कइ लिहिन। नहीं चलाओ तो अपने इशारा, हम ना जाब कुछ कहे। हाँ, तो आवे दुआ देखी तो उनका कैसे जात है अब। जाओ, मना हो जौन करो, हमसे ज्यादा परपंच ना बतवावा करो। हमें दुई कौर खाना चाहे, गिलास पानी चाही बस। हाँ, तो वही नहीं हमरे बस में रहे तो तू हम खाना पानी ना दिए। तो अपने बस में जाओ, करती हूँ ना, जाती हूँ ना नैहरो, कुछ कराए धराए लाओ, खवाए पियाए दियो। उमेर करती तो अब तक करवाए दे। तब करो ना, हम रोकित है? आ है बड़का। हाँ। आवे तो उनका तो बताई थे हम आज। पनिया देबो कि नाहीं देबो? नाहीं दियब। नौकर होई तोहार? देख ले लियो, हाथ गोड़ बाय तो हो रहू। बहुत गलत जमाना होइ गया है, इतना हरामी पतुआ आज के होइ गई कि हद से ज्यादा, का बताई हाल। दुनिया काम परत है ये घर में एकदम से। चलो खाना दे दी तुम्हें, ककुल मा जाओ। खाना तू है दिया, अब खाना आए हो तू खाए, हरमियो कहाँ मरत रहे हो भाई? तब का देबे रे? अब्बे उल्टुआ से ना बतोया का जान ले। तो का उल्टुआ से बतोया? कहाँ रहे त ई बताओ पहले अभी तक। अरे गए ना चौराहा पर, काम रहा तोरे। चौराहा पर तू नाई गए रहे हो, जानी तो तू जौन करत हो। और हमसे ज्यादा बने हो ना, बताए देत बाटी। कहाँ रहे हो बताओ तो, कही तो बाय। कही तो है चौराहा पर यहाँ। चौराहा पर तू ना आए रहे हो, हरमियो लेके जब तू कमाए का आए हो है, कुल पैसा कहाँ कइ देहो? का करे कुल पैसा? अरे खर्चा नाहीं लागत है दिन रात। कवन खर्चा तोहरे बाटे? हम तो 1 रुपया दिहो नाहीं, बप्पा के नाहीं दिहो। अरे 200 रुपया तो दिन भर में गुटखा खाई जाइत है। गुटखा खाई लिए तो पैसा अलग से लागे। उ गुटखा तोहरे खाए ना इतना खत्म होइ जाए पैसा। कितना पैसा हम कमा के लाए रहन जो। बताओ रे हरामी, कौन मेहरारू पटाए है बताओ? मेहरारू पटाए हैं? कौन पटाए है बताओ? कौन कहिस के मेहरारू पटाए हैं? हमें तो लागे तोरे चाल वाल से। अरे हमरे देहिया से मने हाया देखो, चश्मा लगाए है एकदम पूरा पहिने हइने, कहाँ जात हो तू? कहूँ ना, ये तो ई कुल लगाए रहे थे तुम्हें रिझावे के मारी। दहिजरू पूत, तू घर ही ना रहते तो रिझाइबो का हम यार? अच्छा, ओकर कुल हटाओ, खाना दे दियो। खाना लेबो तू, वहीं डंडवा लेके मारब। खाना तू लेबो हमरे। हाँ। हरामी नहीं का मार के हमार एकदम जीव कच्चा करे, एकदम तू खाना ले आया है। अरे, ई शक करत हो, ऐसा कोनो बात वात है ना। शक तो हम नाहीं करित बाटी, लेकिन तुम्हें बताए, चलो बैठो, बताई पहले। का बैठी? बैठबो पहले तो। हरामी, काहे बैठी रे? डांटत का ही रे हरामी, काहे डांटत ही? अब मारो ना, बहुत बुरा का बताई दी। अब तो हम मारे ना, नूर, नूर हरामी, हाँ, हरामजादा कुत्ता नहीं का, कौनो काम ना धाम इनके बिलगाए, खाली दिन भर यार वार चट्टू बना रही है हरमियऊ। अरे तो हमें मारी तो जौन मार मारब ना। काव कइ लेबो तू हरमियऊ नहीं के? काव कइ लेबो? कालिया बप्पा कही सब। जाओ कालिया वहाँ ना खुद दे मरी जइहैं यहीं आज इन्हें। बहुत मन बड़बड़ाई। बादर राना ही भाई। हाँ हई। समझत का हो हमें तू? नैहर लागत है रही हमारा तू ना। अब हमारा वाला नाम ना ले रे हरामी। इतना जुग जमाना खराब है कि कौने दुनिया में चला जाए, यदि कहूँ बैठे हो तो ना बर्दाश्त होत है। कहाँ? वो है घर के दुनिया? बिलान दास, तू तो बोलेउ ना हमसे। काहे का? तोहार मेहरारू इतना खौहट ही ना कि अब काव बताई तुझसे। अरे खौहट ना ही भाई, हमारा तबहिन गयन साँड़ हाके, खेते में यहाँ खात रहे। आयन कहने गिलासा पानी दे दियो, जो दुनिया काला पीला, तुहका दुनिया भर गरियाइस कि उ इधर उधर क्या जानी कहाँ दिन भर रहत है, या हुआ दुनिया के बवाल है, गिलासा पानी नाहीं दिस, अपने हाथे चलाई तब पियन है। हाँ। हाँ। अब हमार वाली सुनो। का सुनी? हम जैसे बप्पा आयन, उहे बर्तनवा माजे जात रही। हाँ। अब जैसे उठैना पहुँचन, अरे चढ़े ली चुरता है। हाँ। हाँ। अब चढ़े के बाद, अब का बताई बप्पा, जौन नाय करे, जौन करीस। तब तू हो मेहरा। मेहरा? हाँ, मेहरा हो तू। मेहरा ना है, मरबो के दू झापड़। हाँ, तब तू सहो मेहरारू मार। उहे जमानवा है, ई कलयुग हुआ। नहीं तो का हम ना राखब। ना रखबो तो गड़िया में खोसाई दी डंडा इतना बड़ा। जौन जमाना मेहरारू राज चलत है। के खोसी? पुलिस वाले खोंसी और के खोंसी? अब थाना चली जाई तो मरिहैं बाप पूत का हग हग मरबो। पहले तो नाहीं खोंसत होत। तोहरे चलत हमहू पीटा जाब पल भर। हाँ। हाँ। अब काव कही, कुछ कहत नाहीं बनत है। नाहीं ठीक परत है, जब वो परपंच करत ही, हमरे ऊपर शक करत ही, कहत ही कि तू मेहरारू कहूँ पटाए राखत हो। तब तू संझा सकार घरे रहो। तब जब घरा रहबे, तब कैसे चार पैसा आई, एका पहले बताओ। तब तू कहाँ जात हो दिन में पैसा कमाए? दिना मा? हाँ। अरे, हमार बिजनेस, हम दलाली करीत है। केतके दलाली हो? यह कुल प्रमाण पत्र, उ राशन कार्ड, ई कुल चेक पंचा करवाई के, तो उहे करीत है, तो ओमा टाइम नाहीं लगे, हियाँ तहसील जाओ, फिर दूसरे घरे जाओ। पैसवा कमात हो तो ओका लाइक दियो या तो। के का? वही का। वैसे परपंच परपंच करत हो, पैसा दे दी, कहूँ भाग जा, बल्लौड़े तीन हो जाओ। कहाँ भाग जाए, पैसा देबो तो खुश रही। पैसा हम तुहैं देबो का नाहीं देब। इहो ठीक है। पैसा तुहैं देब, तू धरो। मगर वो इज्जत नाहीं करत ही तनको बिलान दास। हमार तो जियरा नाहीं कहत है घरा कोरिया ताके का। तो का न हो, कोनो मेर करो ही नाहीं तो बहुत बुरा हो जाए। नाहीं, चलो समझाई दिया जाए दोनों जने। अब समझाओ बुझाओ ना जाबे। हाँ। तू जाओ तो बताई। जाओ, हम तो लेट जाई, हमार बहुत मूड़ पिरात है। ठीक है, ठीक। हाँ, जाओ भागो। तब बजाबे, तब फिर चढ़ी लूट। तब चढ़ ली तो अपन चढ़ाओ उतारो, जाओ भाई। अच्छा। मुड़े बवाल ना करो हमरे। ठीक। जाओ। बप्पा भाई देसी लाई गरबाते ही नहीं। नहीं, नहीं। यहाँ का नट्टी फारत हो बैठ के हियाँ? का करती रे दहिजरा पूत हियाँ, बताओ। अरे तोहरे जबनिया में किरवा परे, हरदम परपंच पियले रहत हो। किरवा उरवा ना निहारे, हरामी नहीं का, मैं से चिल्लाब जब तक काहे चिल्लाबे? काहे नहीं मैं कहते झुमकी लाओ थे तीन तल्ला वाली? अबहे भर तल्ला पक्का बनल रहा। नाहीं, उ तल्ला वाली नाहीं चाही हम्मे। तब तोहे कौन तल्ला चाही भैया? एत्ता तल्ला हुआ तो यहाँ तक लटका रहा था, ठीक बा, मैं उ चाही। नहीं, इतना बड़ा तल्ला तो हम नाहीं कहूँ देखे हम ना। उतना बड़ा नाहीं कहेन है। तब कितना बड़ा? हमें इतना बड़ा चाही। तो उतरे से कुछ नाहीं हुआ था, हम ना लाई पाए, मैं इतना बड़ा ना लाई पाए, हमरे पैसा वैसा ना आए। कैसे नाहीं लइबो तू? कैसे कहाँ ले आई? गाँड़ मराई ले आई? हाथ जो मरवा के ले गया, लेकिन हम चाही। हरामी नहीं के, ते कितना बदतमीज होइ गई रे। बदतमीज हम रहा वैसे। अरे हमरे पटीदार सुनत हुए काव कहत हुए। का करिए तोर पटीदार लोगन? हरमियो लोगन दई देथिन कुछ लायक हम्मे। अब तो पटीदारन का गरियाइबो? हाँ, गरियाई। का बताई? का बताइबो? तू बतावे लायक है। पर तू लेडीज। हाँ, नहीं, तू का कह लेते हो? ना, अब जवन हाँ, चीज अब हाँ, वो तो उठाए, हम खोस दी, तो चली जाती ऊपर आक। हरामी नहीं के। उल्टवासी हमेशा बतुआई, दहिजरा पूत। हमारे भाई पहुँचना है, हम ना लाए पे, हमें सोए दो। सोए दो। सुआवाई तो ना दिया तू का। अरे भाई, ना पत, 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 पत करो हमरे कानों के लगा। दबा दे, मर जाबो तू ही लागे ही। का भरे, का देखो तो। ये कवन परपंच करे ही? का हुआ था ई? हाँ? बुढ़ऊ लेके काहे मार दियो? ना, पे मार डारत, चला जाए, देखो। मने ओके घचवा कहा था बहन लड़कों के? हाँ, तो मार डारत गेन है। ते मेहरारू होत रही कि डाइन होत रही? डाइन होत रही। तीन तल्ला वाला वो चाहिए। हमें झुमकी चाहिए। झुमका तीन तल्ला वाला। ये तीन तल्ला कौन झुमका आवा, हम नहीं जान पाए। पता नहीं यार, हम नहीं जानी। आवत है तू, याद है यहाँ तक, यहाँ तक रहत है। तो अपने दादा से कह दो, दे दिए। हाँ, काहे रे कालिया, हाँ, अपने बप्पा से कह दो, दे। काहे बप्पा से कही? काहे बप्पा से कही? तै का करे है? का करे? तोरे बप्पा तो सुने ने बड़ा धन्ना सेठ है। हाँ, तो हइये ही। काहे वही दिए तो कह दो, दे दिए हिम्मत हुए तो। तो काहे ब्याह कइके लेके आए रहे थे? पानी नाहीं पियाए पाए रहे हमारे। वो तो बड़का धन्ना सेठ बना है बरातिया में। बिलान दसवा तो बहुत खराब मेहरारू पाए गे भाई। तब वो को हम कहा और खराब वराब ना निहार। नरक होइगा, किन मान ले। अरे हाँ, तो छोड़ डंडवा, हम खोद दे, मरी जाबो, तुरंत काली हो, अब तू देखा तो बप्पा, ई कवन में ठिकाई हो? अब ठिकवाओ जौन में ठिकाए, ना तोहार इज्जत करत ही, ना हमार इज्जत करत ही। मारी ढारब दूनो जने के, कत जान लियो। का भा चाचा? कहाँ रहे हो भैया वगैरह? अब यही कुछ कौनो बात ना है बाबू, कुछ ना है, दिक्कत ना है, जाओ। अरे यार, तो बहने सुनी थे यहाँ का कुछ तो ना है, पूछ ले चाहे। का बा भाभी? अरे न मारी ढारब हम कहियो। का भाई? देखा तो। हरामी काज नहीं कहा। अरे चुपाए रहो ना, इलाका में गंधवाओ। काहे ये लोग नहीं जानते? इतना पनगर ही तू सब ना जान पावे। सब मने तो हमें बताई, हम ना जाने कितना पनगर ही। वाह। तै कैसे जानी सारी तू पनगर ही? अरे। तै कैसे जानी? अरे। सदिया ना भैरा ओकरे पहले हरामी सारी नहीं कर। बहुत बताओ हाँ, ना। मानित है कि चरित्र नाई ठीक है, ई घरे कर मातरी और वैसे चरित्र के बात कैसे करिस रे दहिजरा पूत, चरित्र के बात कैसे करत हिया? अरे छोड़ दे, होके मुड़वा काहे, होके बरवा पकड़त हिस। हाँ, तो अब तू पाई जाबो ना, बोले भर ना तू बीच में, बता दे का बात है बिलान दास भाई? बरवा लम्बा हम ये रखे हैं, मुँह लगा के सफाई। का सफाई ले? बरवा हम बाहर रखबे न करे, वह बरवा पकड़ पकड़ मारत ही। साल वका ना कही तो का बतिया, वका बताओ यार। और गाँव गढ़ी के देख लियो, कवन में सबके मेहरारू रहत ही और राखत है तो सबे। मरद के देख लियो, कोई में रहत ही सब। कवन में रहत ना तो ठीक तो पहले ही भाई। तब वो कमाई हम, ई टी शर्ट हम लाइक दिहन, पैंट हम दिहन, घड़ी हम लाइक दिहन, अब पिन्हे का और का चाहिए हो? तो ठीक तो है, इतना बढ़िया जमाए निको लागत ही, देखो ना तो घरे रहा ये, काहे जाते दूसरे घरे? घरा रहा तो गोह खाबो तू, घरे बैठा रहा तब। अब भूखा के ना नाव लिया तो बता दे। अब मारब, अब मारब। ये हमें ना कैसे मारिस रे हरामी, कैसे मारिस? बचा ले बप्पा। मार डारब। रहे दे रे। न मारी डारब। मारे जो मारे जो। कैसे? हरामी है छोटा, हमार डंडा उठ गया तब तू पेड़ हो जाबो। एक बार तो काहे मारिस है? ई सार हरामी है। देखा तो वो सार आवा है, वही गमा पल्ली पर। हाँ। वही गमा के एक ठो रांड हो का साथ जात है, पता है। हाय राम। देखा तो, देखा तो सारे कहाँ आओ। तब्बे कही त ई कैसे साट साट जात है, देखो। हरमियो नहीं काहे, वका, वका काहे मारत हिया? वका, वका ना मारो, वका ना मारो, चलो बैठो, वका ना मारो। सही बतिया स्टाम्प पेपर पर लिख दी, गलत है भाई। साले वही दिन तब का करे भुसेला माँ की निकरे रहा रे? कौने भुसेला मचियो? हाँ, वही यार, तू एक घर बगलिया बना। तोहरे कुल गलती है। खरीदी ना। ये नहीं, ये नहीं, ये नहीं बढ़ाए रहे मन। अरे हमार कमीज ना फाटा है। छोड़ दो बतिया। फाड़ दिया भले का, मार जाओ कहा। समझाओ एक पहले हाँ, तो अपने मर्द के बोल सकत हो, अरे सुन को यार, भुसेला में की निकरे ना। हाँ। तो भुसेला में का करे गए रहो? राम प्रसाद गुप्ता का हो? भूसा खरीदी ना। हाँ। तो उहै भुसैलवा में कहिन हल्का दिए ले बाबू, कई कुंटल है। अच्छा। तो उहै हल्का चेक कर लिहन। अब वो गुप्ता आदमी, वो कब्बो भाई भैंस वैंस राखे ना आए रहे, पहली बार लाए। तो देख लेन कोनो बेचा किहन। तब पैसा ऐसे तू पायो रहा कि वैसे? नहीं, बकचोदी ना बतवाओ, तोहरे पीछे से एक ठो औरतियो निकरी रही भैया। हाँ रे बाप। तो वही भूसवा रहा, दिखावे गए रही ना। अब भैया वो मामला तोहरे जानो, हम ना जानित है। तो यार भूसवा चाहे भूसा देखे जाओ, चाहे राण देखे जाओ, हमसे ना मतलब। अच्छा चलो, वो तो ठीक है, वो इतना छगड़िया चरावे वाली। का? चुड़ियो नाहीं पहनने, बा इसे फोर दिया, इत राड़ी होई गए ना। पहले राण हमें साबित किया ही अपने आप का, तो का हो? देखा तो हाथ में चुड़िया ना है हरामी। तो लाग देबे तब पहिनबे की। लाग दियो। अरे रखे ही भाई, नाहीं पहिरत ही ना, अम्मा बोले कहती हम आज के जमाने में मॉडल होई। मॉडल होई? तब। ना ठीक लागत है मेरे भाई। तब ऐसे मॉडल मारत पीटत ही अपने मर्दों का है? अब ऊ जाना एकर महतरियो ऐसे बंजारा रही। महतरिया के नाम ना ले बता, नहीं तो अब ठीक ना हो तोहरे लिए, जान लियो। अगर बचे चाहत हो तो चुप्पे रहो। नागिन कहूँ का है। हाँ, तहूँ तो नाग है। से नाग सिर्फ जीभ तोहरे ना है, बुल बुल निकर वाला, नहीं तो एक बिल्कुल नागिन ही था। एका जान लियो। ये नहीं फेटार है। मारिस इज्जत। हाँ, तो फेटार है, उनके तो जीभ है, ये है। नहीं रही का तनी भर इज्जत कहूँ गाँव इलाका में बैठे नहीं रही। इज्जत रखत बाटे। नहीं, नहीं, ये साला हरामी है। हाँ। दूसरे मेहरारू घुमावत है। मार दे बिन। नहीं, वो का है हरामी है? उचित बात बोला है। साले, ई बताओ, इतना नट्टिन ये काहे पिछुआ रही रे? ई नट्टिन के हो रे? अरे भैया, राम प्रसाद गुप्ता है एक जने, उनके बगलिया एक जने रहा थे, तो उन्हीं के बिटियावा का नट्टिन नाव है भाई। देखो सारे, अच्छा, अच्छा। झूठ बोला थे कि ना? सारे कुल बतिया में राम प्रसाद कैसे आ जाते रे? राम प्रसाद गुप्ता हमार मित्र हुए। जब तेका दूसरा ही बैठी थे, उनके यहाँ कमला खाई। ऊ नट्टिन जो उनके बिटिया के नौवा है, तो ओका तू का करे पिछुआए रहे हो? वका हम नाई पिछुआए रहन, उ जात रही गोबर बहावे। बिलान दास, हम्मे कुछ शक बैठा था तोहरे ऊपर। जा भला भाई, तू है गलत आदमी। सक्का ही है। हाँ। बप्पा, जब इन्हें दूसरे के राखे के तो हम का करे लाए रही, बताओ। बप्पा हम्मे ना कहू, अब है तो काला पीला कहू, बप्पा कहा थे हो? हाँ, तो काली होता है, काली वही कहा, हाँ, बप्पा हम्मे काली वही कहा। हरामी, काली बस चला, हम्मे का होता काला पीला। बस। हाय रे बाप, अब तो बहुत हद होई गए। बिलान दास, अब हम नाई रहबे घरे, जाई थे नदी नारा ले ले मर जा। हाँ, तो जा मर जा। हम्मे कहे ते मारे रे? तो पटक्का मर काहे मर जाए रे? चुप रह, चुप रह, काहे ते गोरा थी रे बिचवा में? मर जाए तो हम अनाथ ना हो जा। तो तहूँ जा मर जा। हम राड़ होई के रह लेबे। अबे वो रही तो राड़ होई के केकरे पर रह लेबो? हम हैं आग। हमारे धन पर रह जा, तू है अपने धन पर। हाय रे भगा, भगा सारे मार के भगाओ। ना, ना। हरामी साले का। अरे रह दे। जा सारे भाग हमरे घर से, जा। लावड़ा भाग, भाभी के। भाग जा रे, मार दे, डंडा फटी जाबो साले। भाग। अब बतवा हमसे तू। पैदा सारे आओ। आवत है पंचायत देखे साल लुआ। का कइ लेबो तू? अब बतवा तो बताई। का रे हरामी? का? आय? फिर मारिस हरामी, फिर मैं कैसे मारिस रे? ए, ए, कैसे? डंडवा चली जाबो, जो ते ए, मरी जाबो, हम तो कहीं चला हाँ, तू मारी का फांसी पे लटका दिया, सुबह कह दी कि अपने लटक के मर गया। औकात में तोहरे? अपने लटक, ऐसे कह दिया, बस कहा माना जाई? हे कालियो। हाँ। कालियो, हरियो। दबाग मार डाली। बिलान दास, हमार ना ये तोहरे सबके किनारे बसा रहे भैया। कौन से सपियारा नहीं रहा थे? सपियारा पपियारा बने गाड़ी में खोस ले साले। अरे सांप लाई कटाई दी। हम्मे? सांप कटा लियो, चाहे ले जाओ, औकात बा, औकात तोहरे। ये हरामी खुद नागिन ही। अगर हाँ, तब का? लाइव ना तो सेटिंग बनाई ली, बिल्कुल पक्का बताई था। अब यार मारी समारी इज्जत ले ली भैया, अब गोबरा साला हरामी आदमी हल्ला करी कि पतो हमारी सी। तू वही करम, वही करम हो तू। अब वो मारी इलाका में हल्ला कह दी। हम तो ना रहबे करे साथी। कैसे नहीं रहबो? रहबो ना, हम रहब वो अकेले। हम ना, हम ये मेरे के खौहट मेहरारू साथी। तुम्हें रहे के पड़ी। ई बहुत हद कह दी। आय, अब तू भैया प्रधान का बुला लियो, चाहे और दो चार आदमी, हमार भैया से तलाक करवाई दियो। हम ना तलाक? तलाक ना। नाई लिया तलाक, यहीं रहब। देख लियो चाहे यहीं रहब हम। कैसे तुम्हें ना सुधार देन तो कहो का तू तू? कैसे रहबो? घर द्वार हमार हुआ है। हरामी भगा के लाग रहा कि बियाह के लेगा? एक काम करो बप्पा ना, तो बियाह कइके लावा रहा, तब कोई मर्दे कैसे मारत है, अपने बुढ़ऊ के मारत है दुनिया में? हम मारब, हम तुहूँ मारब, यहूँ मारब, दोनों जने के मारब। और इसे तो मारब। हमरे मारे तब? औकात हमारे भरे? जेल करवा देबे, एक जने जेल करवा देबे। हाँ। तब, तब ये मारी थे तब? हो का कुल छोड़ सारे। वो सब बात का बात? ना मार पाइबो। हाँ। चिल्लात हो। एक काम करो बिलान दास। हाँ। ना, हम तो कहते प्रधान बुलाए लाओ। तो काहे नहीं तुमने कुल हमार झुमकिया बनवाई थे? अब झुमके झुमकी ना है। अब्बे बनवाए दे तब देखा। उल्टवा से ने बता, बता दे, अब्बे मरबे कर। घरे तो बात ना करो, अब्बे कह दे तो अब्बे उखड़ जाबो। ठीक है? एका हम तो कह दे, या तो कोनो मेर करो, अब जस जुगाड़ लागे जस करो, या तो एका बात जुगाड़ ना, हम रहब ना भाई। कहाँ लड़ब? एक तो सक्का थी। हाँ। एक तो आई थे तो चो, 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 चो लड़त हाँ, तो हरामी है। हम हर देखी कि ये हर देखी। देखो बप्पा। फिर बप्पा कही सब में। अब दललिया करी थे, तब वह कहन तो कहा थी, देखो दूसर समझत ही। नहीं, तू करो, पैसा कमाओ, हम नहीं जाब रोके। हाँ, हाँ, तो पैसवा लेके चाटे ते हरामी को मार डारे, मैंने बस हाथ धोए बैठो। देखा था? पूत से अपने। हम एकरे बनाए अब खाबे नहीं भाई। ते खाबे कैसे नहीं? रसोई कान के खवाई। कौनो भरोसा नहीं है। हाँ। हाँ, कि मंगा के धरे रही तो दूनो जने पुट्ठ हो जाबो। हम उसको दो ये का भाई दी कि रखा है घर। वो कहाँ धरा बा? धरा यार, का हटा तो बताई जाओ। होका तो हम तारे देते कहाँ धरा बा? यहाँ का फैसला ये है, प्रधान का बुलाओ। हाँ। आवे कुछ कह के जाए। का कह के जाए? कुछ फैसला करिहे, गाँव के आदमी हुए। हाँ, बुला लो प्रधान का, डराए थे का प्रधान का? बात बताई है। तो जे बुला ले? हाँ, जो बुला लो तो। बुला लो, जब तक कि न हम ले जाए थे, छुछुआ दी थे, कस के। हाँ। हाँ। हम दे कस के। हाँ, बिल्कुल। हाँ, हमको आज तक कस के। बप्पा कह के जब माना। यही बैठो, अब प्रधान आओ का तहर जौन नाई बनी, जौन बनाई दिया। हाँ, देखी तो का कइले थे, आई कहीं वन हो कहीं बन। अरे भाई, प्रधान का नाई जान तो हम देते, जे पच्चे से निकाल दिया था जुड़ता है। अब निपटाए दी। 7 महीना पहिया, ठीक है, चार दिन निकारी नहीं। ये का तू वही नाई जानत हो। हमरे मौजा प्रधान बहुत धाकड़ है। होइबे करी है। आज तो गए। प्रधान जी नमस्ते। बैठो, प्रधान बैठो इसी। आओ इसे बैठो। और इत्ते का हो तोहरे सब यार, रोज गुहार मचाए रहत हो, हैं? अरे प्रधान जी, अरे हो जाओ देवी जी। नाहीं हुआ, हम यहीं बैठा। हाँ? प्रधान जी हम जहाँ बैठी तो वहाँ हमार नाम लिख उठत है। हाँ। हाँ। अरे यार, वैसे बाहर में बैनामा लिखावत है भाई, तब का बात करी? बतवा दे नहीं अब। अब का अरे तो तू वैसे, हे, ऐसे कुकरौन घत पूछ, वहीं पूछ किहा ही तो पिछड़ के बैठ जाओ सुतारे। पिछड़ के बैठो हो। ना, पिछड़ के ना बैठबे। प्रधान कैसे जान गए हो कि बात दर्रा अरे वैसे वजिया है, ओके देखी वो पहनौआ देख के जान गए ना। इज्जत से बोलो प्रधान, नहीं तो अब मारब एक लाठी। ए, प्रधान का बदतमीजी बात ना करो। बाजू हमका बस सारा फजरिया टूट जाए जुड़ता है। इज्जत से बोलो प्रधान, नहीं बटन। अरे बहुत वोट से जीता है। ठीक है, अरे ज्यादा रही हो। पूर्ण बहुमत से है ना? हाँ। हाँ। जाबो के बाद भारी मतों से जब विजयी भय रहा तब देख रहे हो। तब पोलिंग बूथ से हियाँ तक डीजे आवा पिया और कितना गोला तक रहा हो। हाँ, 70 गोला खुद हम बतकवाए हैं पप्पा। तब पर जान पर रहा कि वो दिवाली ठना है। हाँ। हाँ, लेकिन अब वो बतिया पता चला कि प्रधान जी। अब वैसे जानी पर रहा हो। भर, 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 भर पावर बताई था। अरे सुन लियो। आई जनती न तनी बताओ, समझाओ, हाँ। का आई है ये? प्रधान का अंचक पंचा कौनो बात ना कही। हमरे जूती के बराबर है तोहार। के कहे? तोहार। नहीं, बस जूती के बराबर। जूती के बराबर, बहिरू। हम जा कहीं नहीं पाए थे 55 है। इन्हें समझाओ ना, ये अब्बा इन्हें दो ठो कांस्टेबल मंगाए के लदाए दिया। बस उहे ठीक करी सारा प्रधान। हाँ, तोहरे औकात तू बनाई दिखाओ। ए प्रधान जी, हाँ। तुरंत नरम। सुनो, हम बताए, पूरी बात बताओ जो शालीनता से। बताओ। हाँ, ऐसा है प्रधान जी। हाँ, बताओ। जैसे हम शहर रहे, हाँ। आयन, हाँ। अब पैसा कम पड़ गवा, हाँ। तो हम यहाँ वहाँ मौजा में हाँ भाई, अपन रोजी रोटी पर कौनो मेर के करे लागे, दलाली करी। सही है। प्रधान जी खुल के कही थे, दलाली करी। अरे तो भाई सभे करत है थोड़ बहुत। अब यही सक्का थी, कहा थी, "तू एक ठो रांड का राखत हो।" अच्छा। हाँ, जबकि हम ई सब कौनो बात है ना, आज तक बचपन से समय तू जानत हो। हाँ, वो तो जानी। तोहरे पीछे पीछे हम गांड मरान पूरा प्रधान। बिल्कुल, तो तू नहीं जान पायो? नहीं, बिल्कुल जाने ना यार, तू ठीक ठाक प्रधान जी पूरा चेक करवाइन कि जवन लौडे वोट मांगे जाए, जवन सारे छिनरा ना हुए। 4 दिन इंटरव्यू दिहन है। हाँ, और छिनरा में पास भैन कि नाहीं हन। अच्छा, अच्छा। लड़का है यार, बहुत बड़ा नीक है, देखे में लागत बा बड़ा नीक है। अब तोहरे नजरिया नाई नीक है, लेकिन हमरे नजरिया नीक है। जब नाई नीक रहा, तब काव देख के आइब रहा? हे, ई देख के आए ही, और काव? ई का सारे? अरे, है जमीनिया हाथ भर, जौन कुल अच्छा, अच्छा, हाँ, जमीनिया तो है ही है अपने, और घर पक्का सक्का बना है, वह देख के आई रहा। बड़ा नीक बना बा, वो पतरा धरवायो, हर बियहुआ अरे, है पतरवा धरवाया है, तब तू कॉलोनिया काव पास किहान, ओका बनवा लो बिगाड़ू। जाए के। कॉलोनिया तो बनी जाए। कॉलोनिया अपने भैया। कहाँ खोस ले, अपने कहाँ खोस ले? कॉलोनी कैसे उनके हम जाई, तनी भर बताओ तो, कैसे चला जाई? वो तरफ प्रधान कोनो छोड़ होका मोट पातर। तब का करी? तै का तोहर घरे अंचक पंचा बिलगात है, सारे हमें मारी सोका, पहले प्रधान से बताओ। हमरे बप्पा का मारी पतवा होई का, हमें मारी नलपा उठा पटक भी पतिया ना पांजर टूट जा। कौने बात तै मारत ही सबका, का चाही तो का, ये बताओ। ई बच्चलन ही। हैं? बच्चरन का नाम ना लिया कर। अब प्रधान ऐसे खटियो बैठा रहन, और ऐसे घचवा पकड़ के अब चढ़ लीस। अब ये हुमका, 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 बप्पा ना आ जाते तो मार डाल। हाँ, अरे चचहरे रही धई के। बिगाड़ू। 2 मिनट पिछड़ जाए तो मर जाते हैं। कौने खाती भाई को कहूँ एकर चक्कर तो, एकर चक्कर तो कहूँ ना चलत है। उल्टवा से ना बतवा हरामी। तुम्हें खर्ची छोड़ दिए। हाँ। एक काम करो, अभी प्रधानों का हरामी सरामी के प्रधान है। हम कहते तोर मतलब का है, ते कौने हमार मतलब ये बा, हमें हार बनवा के दियो, हाँ। तीन तल्लक झुमकी दियो, हाँ। और हमार पायल बनवा दियो, हाँ। और हमार एक ठो नथुनी बनवा दियो, हाँ। और मांग टीका बनवा दियो। खेतवा बेचे नाहीं पुरियाई तोहार डिमांड। कभी हम तो नाहीं दे हम खेतवा बेचे नाहीं पुरियाई हमार। कहाँ का तू चमचमो बनवा दियो वाला जो खिस्सा सुनाए ना। हाँ। चमचम समचम छोड़, जवन हुआ था, जवन दिया। और सुनो बही, उतरौला में एक ठो शोरूम खुला बाटे। हाँ। वहमान हमार लाग गए काम, हम जाब वहीं काम हम शोरूम में तो ना जाए बप्पा। हम जाब। वो बहुत छिनराई होता, लौडे लौडे रहा। मने तब तू शोरूम में का करे जाबो भाई, कपड़ा बेचे? बात और सुनो। हाँ। वहाँ खाली खाली छह लड़के हैं, एक ठो लड़की की जरूरत बा खाली। अरे जब भी कमाते है तब तुम्हें कौन काम है? कुल के बियाह भाई वही 6000 रुपया महीना। छह लड़के, एक लड़की रही है हम। तो लड़कन के कुल शादी नहीं भाई, कोनो बियाह हुआ। वह देखो। तब वो नहीं ठीक पड़ी। ठीक कैसे नहीं पड़ी? तो हम ऐसे मारब यही लोगन कहीं ना। हम मारब ऐसे। और कौन सा शोरूम में कहीं? ना वका बुलाओ जौन हो हमरे सामने। हम नाहीं बुलाइब का। काहे ना बुलाइब? हम फोन से बात कइल है बाटेन, हम जाब ऐसे। नहीं तो हमरे देख तो लीत कौन मेर है वो। कौन जरूरी है? कोनो बियाह करे के बा का जौन अरे बियाह नहीं करे के, कम से कम चीन्ही जे न तो कोनो बात हो तो। जानो ना, हम जाब और ना जाए तो दोनों जने बांध के घर में नहीं, नहीं, अगर अच्छा, ये बताओ कौने यार, काहे के तोहरे सब लड़त झगड़त? बताओ प्रधान, नहीं जाए, उचित नहीं बनत है, जाओ तो अब बताओ। ये कमात है, तो अब ये कहा थे नहीं जाए, देख तो तू जबरदस्ती कैसे नहीं जाए? ये जात है बाहरे, मेहरारू रखा थे। हाँ? देखा था। दूसर मेहरारू रखा तब इनहू दोनों जने साथे जाए या तो। हाँ, साथे चलो। नहीं, ये ना जाइए, वहाँ इनका कोनो काम नहीं है। हाँ? हम तो कहते हैं जाए, हाँ। नौकरी कराए। जब कपड़े दुकान में नौकरी करे, कौन दुख है? नहीं तो बूढ़ होई है, तब जाए दिया, 6 मिला। बूढ़ ना है, अब बूढ़ है कि जवान है, जाओ। कै साल का है रे? एक चक्कर इन्हें जाए दो, सथवा देख के चला आई हैं। कै साल का है? 20-23 साल का होई है और का। 20-23? तब का? तब तो कुल भाई एकदम पनगरे होई हैं। तब लौंडा लफाड़ी रहा था, कपड़ों दुकान में नाई तू देखते जात आवत हो तब। जाब। तब अब जाए जो, तब वो अब फिट ना आए रह गई हैं। तब का करबो, करकचिया ले नीक तो रही। करकच तो नाई रही संझा सुबेरे। और हमारे तो हमें खाना बना बनावा मिले के चाहे, का जान ली। खाना ना कोई नाई बनाई। तो मारा तो भाई तो कर जाना है, तू डरवाओ ना सबका की मारा। हम यही में जी पाई। हाँ। बिल्कुल नाई जी पाइबो हो। एक काम करो प्रधान ना, हम तो कही थे ना, तू हमें कहूँ नरेगा में लिखा दो, तोहरे नियर परा रही खाई। तो नरेगा में हो जाओ यार ना। हाँ, तो जा, कोनो काम ना है। हाजिरी ना है, तू जाओ मुंशीगिरी कियो, खाली लिखो। बस, बस, फिर प्रधान हम तोहरे साथे चला, हम ही घरे छोड़ दी थे, बप्पा तू आपन जाना। हाँ, जाओ। नहीं तोहरो के नरेगा में करवा दी, छोड़ दियो, घरे ही है रहा है। वो ठीक। छोड़ दो, हम तो रहबे आराम से। नरेगा में काम करा जाए, 600 रुपया रोज मिली। हाँ, प्रधान छोड़ दी थे, तू हमरे महारवा पर सीसीटीवी कैमरा लगा दियो और अपने हुआँ देखियो। हाँ, तो लगा दियो। हाँ। और ये जाए नौकरी करे कपड़े की दुकान। कपड़ा करे। हाँ, मना हो जौन करे, हमरे सबसे कोनो मतलब ना है। कोनो मतलब ना है। कोनो मतलब ना है, रह दियो। हाँ। हाँ। और का चलो बैनामा कइ दो। कवन बैनामा कइ दी है? हाँ। है इनका अब सब फिट है। सब ठीक है। तब आओ, जब कहा सुना ना मनबो उनके, तो बैनामा आधा ले लिया। ना ले लिया, पप्पा हेलो। ले लिया। हेलो। हाँ, ले हो। पप्पा ना, हाँ, तो ये नहीं दे दे ना। पप्पा ना। ये नहीं दे दे वो। हम बीएच अरे पप्पा ना है। हरामी नहीं के, कुत्तो, कालियो। जब कहा ना मिला जौन कहा है। भाई, तब बेच दियो, 2-4 बीघा है। और ले आओ स्कॉर्पियो ये। अच्छा, तो एक हाँ, वही में वल्ला जाए, खावा बनावा। हाँ, बेच के ये ठीक खावा। हाँ। खावा मा। आओ, चल प्रधान के साथे जाओ, चलो, हो चलो प्रधान। हाँ, चलो। जाओ। जाओ, दुनिया में यहाँ धड़ा मराओ, हमसे नाहीं मतलब है।